अरे बाप रे बाप, और कई दुआरे घूमे के पड़े। दुई दुआरे गए, कुछ मिलबे न किया। तीन चार घर इधर ही देखात, होइ सकत है कई जान कुछ तो मिलई। इतना तेज घाम बा, कपारे पूरा घाम छेंक लेहे बा, बहुत घाम लागता। देखिए घरे। अरे केहू बा का हो, चाची, दादी, मौसी, काकी हरे? के है बहिनी? अरे बहिनी, हमही नहीं जोन बाटे, भिखार नहीं, भीख मांगे आई यही, कुछ देतू लियउतू, अगर कुछ होत, चाउर, गेहूं, दाल, पिसान, कुछ भी होत है। बैठा, गाना वाना गावा, तनकी सुनावा, तब देत है। ला सुना। हाँ, पंखा कूलर से न गर्मी जाला, कोहरा में काप हमर असही झुराला। ओ कबो बेली कबो पट तू नचवलू, तू त लिपस्टिक के पैसा भुलवलू। ए भाभी, हंसत उसत नाहीं है यार। का हंसी? मतलब हमार गाना तुम्हें अच्छा नहीं लगा का? सुनत है ने। कहाँ सुनत या? ले आवा तो कुछ, हमें तो देखात ना या खुश। हमें ले आओ कुछ चाउर गेहूं दा, हम लग जाई दूसर दुआर देखी, तोरे दुआरे बैठे कोनो फायदा नाहीं बा। आज तब बेच के जोन है ना, अपने घरे कुछ अच्छा सब्जी लेके जाब। हाँ, दा भाभी। हे बनी रहा, खुशी रहा, तोहार लड़किया बना रहा, तोहार मनसेधू बना रहा, तोहार पूरा घर परिवार बना रहा। इतना त हमें आज तक कौनो भिखारिन भीख नाहीं देस। अरे बहिनी, तू बनी रहा, तू, तोहार सुहाग बना रहा जिंदगी भे, तोहार लड़किया बच्चा खूब फरतेन फुलातेन। बताओ वाला, कम से कम बहुत बड़ा दिल करू दुलहिन तू। अरे यार, लागत है उल्टा होइ गवा का। जाई हो भाभी, फिर आउब कबहूँ। लड़के उड़के होय त हम्मे बोलाऊ जरूर, सोहर ओहर गवावे बरे। चला बोलाई बिट्टी। बोलाऊ ना। चली दूसर दुआर देखी अब। बेचारो बनी रहा, कम से कम कुछ तो दीन है तना खाए पिए खातिर। चली दुआरे देखी, केहू बा कि नाहीं बा। अरे केहू बाटइ, दादी चाची हरे केहू बाटू का? हाँ। कहो भइया, भीख ऊख कुछ देबा भाई? देखा, हम तोहें भीख देब एक शर्त पे, कुछ तनी हमें गावा बजावा, एकदम सुनावा, तनी मन मनसायन होए तब भीख देत है। बिना गाए बजाए ना देबा? अरे कुछ सुनाए देबू, काहे ना देब? तनी अच्छा रहा, सुनाए दे तू। बड़ा दुआरे नाचे, गोड़वा ऐसे मार एकदम पाथर होइ गया, जाम होइ गया, चलता ही ना आइबे। अरे कुछ न होए, एकदम और तनी से नाच ते गाई दे। अरे राम रे, बहुत भारी होइ गया है गठरिया, बहुत दूर से आवत है भइया। कौन गाना सुनबा हो भइया? जौन तोरे समझ में आवे गाई दे। जौन सो यहाँ कुल गाई दी? कुल गाई दे, हाँ। अच्छा, मेहरारू लड़किया हैं भइया? हाँ, हाँ, मेहरारू लड़किया बाटे। माई बाप हैं? हाँ, हाँ। सब हैं? सब है। सब कहाँ गा हैं? मम्मी गहन खेते में धान निरावे, मेहरारू हमार नैहरे बा। अच्छा। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है? अरे जिसका पति लंबा उसका भी बड़ा नाम है, जिसका पति लंबा उसका भी बड़ा नाम है। कोठों से लगा दो सीढ़ी का क्या काम है, कोठों से लगा दो सीढ़ी का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। अरे जिसका पति मोटा उसका भी बड़ा नाम है, जिसका पति मोटा उसका भी बड़ा नाम है। खटिया से लगा दो बिस्तर का क्या काम है। बहुत, बहुत सही है। काहे? गावे के, अब हम तुम्हें भीख देत है। अरे सुन ला ना और, नहीं, नहीं, बहुत नहीं। लंबा गाना बा। अरे भैया। बढ़िया, बस बहुत बढ़िया जमी। हाँ। अच्छा बा। ठीक है भैया, दे भिखिया कुछ। ठीक बा, लियाओ। ठीक है, लियावा। चला, कम से कम थोड़े गवाएन, हमार मुँह तो नाई पिरान। अब हम गवौतेन चबक के इतना बड़ा कि तुम्हार मुँह पिराए लागत। ला। रुका भैया, चाउर देता है का? हाँ, चाउर देत है। गोहूँ जवन हो बखारी में खुली ना बा। हमार माई ताला बंद करे बखारी में। अच्छा, लियावा दे। जिया रे जिया, भगवान तोके बनौले रखे, तुहार लइका बच्चा बना रहे, तुहार माई बाप बना रहे, सदा सुखी रहा। चला, हे ठीक बा, बाबू। तोहार आशीर्वाद लग जाए। हाँ, हमार आशीर्वाद बहुत जने के लगा है। तब चला दूसरे दुआरे कतौ देखा। हाँ, हम दूसर दुआर देखबै करब, तोहरे दुआरे मिल गया। एक ठी भौजी रहिनी, बेचारो बहुत नीक ही हैं। हमें जान ला इतना मजे के भीख दीन ना, आज तक कौनो भिखारन के इतना भीख नाहीं देते। हमरे पड़ोसन रहिन का? हाँ, हाँ, मोट के रहिन, गोर गोर, और लाल लाल साड़ी पहिने रहिन। हाँ, हाँ, हमरे पड़ोसन रहिन। तोहार पड़ोसन रहिन, हाँ। बहुत नीक ही हैं बेचारो। फेंकू बो रहिन, बहुत अच्छी हैं। अच्छा, फेंकू बो रहिन? हाँ। हाँ, वैसे हम फेंक फेंक बतियातो रहिन ना, हाँ। बहुत मुस्किया मुस्किया बतियात हिन। हाँ, बहुत अच्छा है। तब चली थी भैया। चला। अरे माई रे, बड़ा गरू है। हे भैया हे, कहत ही कि जौन है तोरे घरे रच के तेल होत दइ देते भैया, सब्जी छौंके बरे, आज के काम चलाइ देते कैसो। मिलावटी तेल बा, चले? मिलावटी? नहीं, नहीं, फार्चूनर वाला तेल बा। फार्चून वाला ना बा, मिलावटी बा, उहे हमन लोग खाइत है। मिलावटी? अच्छा, नून दइ देते भैया रच के, सब्जी में डाल के मिलाइ खाए बरे। गोरू वाला नमक बा? गोरू वाला नहीं, टाटा नमक, टाटा। टाटा नमक त ना बा, गोरुए वाला हम लोग सब खाइत, गोरुए वाला बा। ए भैया, ए, का चाहत हा का कि गरीब आदमी है तो हम ऐसे कौनो रूख सूख अराब खराब चीज नाही खाइत भैया। कौनो टाटा नमक देता, फार्चून तेल देता, तब बढ़िया मिलाए के आराम से सान के खाइत, त हमहू के तनिक ठंडक मिले। दिन भर दुपहरिया दुपहरिया घूमत रही थी कि कम से कम नीक सूख कुछ खाए के मिले। तू हमें लागत है कि सब खियाए के हमार लीवर किडनी लगभग फेल करवाई देबा। तब का करी, जब हमरे उहे बा त उहे देब। चला, कौनो बात ना, हम जात ही। चला, ठीक बा। ए भैया, ए, हाँ। कहत ही ना, एक ठी साड़ी साया ब्लाउज दइ देत्या, पहिने बरे। साया साड़ी ब्लाउज चाहे? हाँ, नहीं, ए मेहरारू के मैक्सिन उठाई के दइ देत्या, उहे पहिन ले। चला। गरीब दुखिया था, ये जानते या, पहिना ओढ़ा चीज हम पहिनबे करी थी। चला, वहीं जा भिखिया मांग के आवा, लौटत रहा, तब तक हे, देखा था, हे वाला कपड़वा, हाँ। हे वाला जोन तोहरे पड़ोसन ही ना, हाँ। उनकर बगलिए ठो घर आए, रस्तो में आवे लगा, उन्हें दीन अपने बिटिया कहिन ला फाट ओढ़ गया है, पहिन ला। हमहू कहे गरीब है, जोन दे दे, जब वो पहिन जाओ, हरिया से मांग के आवा, लौटा, ओकर बाद हम जुगाड़ करत है। करे रहा ना? हाँ, ये कपड़ा देब तो है। ठीक है भैया, और कोशिश करे कि जोन है फार्चून के तेलवा और टाटा नमक दे दिया, तो खाए ले भाई। अब वो बटवे ना की है। अपने माई के जान पूछ ले के जान तिजोरी में रखी हूँ। चला ठीक बाटे, जैसा मैं बताओ, तू आवा। ठीक है। ठीक बा, चला। दिया रे दिया भगवान के नाम से, ई पेटवे रोआवे, ई पेटवे गवावे, गरीबी के खेला जन का का करावे। ई पेटवे हँसावे, ई पेटवे रोआवे, गरीबी के खेला न समझो में आवे। अरे के हाय? अरे मोरी माई रे। अरे भैया के हाय? अरे मोरी माई रे। गरीबी के समय आटे, एक समय रहन है कि का रहन, आज समय कौन गिर गया है। हमरे मोहरवा बाइक का करत हऊ? आई भीख मांगे भैया, कुछ देते जौन घरे में हो चाउर दाल पिसान। तू भीख मांगत हऊ? हाँ भैया, भीख है मांगत बैठ। का करी, समय आटे। का करी भैया, ई गरीबी या गरीबी, पता नहीं का का गरीबी करवाई दे, केहू कुछ कही ना सकत, कब केकर समय कहाँ गिर जाए। कुछ ले आवा भैया, दई देत्या। और जौन है खाना वाना होए, कुछ दई दिया खाए बरे, बहुत भूख लाग बा। ओए गहना खाना त बचा रहा, लइए आए दे गोरू के नाई दे दे। गोरू के नाई देहा? हाँ। भैया, सही में गोरू के नाई देहा का? हाँ, खनवा गोरू के नाई दे, नाई तो दे दे। जेकरे दुआरे जाते कुछ खाए के मिलते ना। चला, चला, थक गए, पेट में कुछ हइये ना, ना चला ना जाता, चक्कर आवत, लगता गिर जाब कहूँ। दई देते भैया, तोरे हाथ जोड़ते, कुछ खाए पिए के होता, नमकीन बिस्कुट। कुछ ना, अब लड़किया सुबेरे छोड़ते ना, कुल चाट जाते हैं। पन्नी में चाहत बतावा। भैया, ऐसे जिन कहा, गरीबी है तो गरीब है तो ओकर गरीबी के मजाक जिन उड़ावा कि हमका चाटन पोछन देबा, हमका चाटब। हमार सबके समय गिरा है भैया, तू सब जौन बोलबा सब सुन सही लेबै। जान्या, कौन गाना सुनबा? कौनो एक आख तड़कता भड़कता गाना सुनावा। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गौआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा गौआ राजा जी। बस कर, ई गाना ठीक ना बा, दूसर गाना कौनो सैड सॉन्ग सुनावा। देखा, तू लोग अगर सेंट मार लेबा ना, जहाँ ना तहाँ महका देबा। एक नाते सेंट वाला गाना छोड़ा और हमें एक सैड गाना सुनावा। ई प्यार काल्ह परसों के कायल न रहे, भुला गइलू ऐसे जैसे भइल न रहे। ई प्यार काल्हे परसों के कइल न रहे, भुला गइलू ऐसे जैसे भइल न रहे। हे भइया हे, ज्यादा जिन गवाओ, जय दुअरवा जात है, दुई गाना, पाँच गाना, 10 गाना गवावत है, हमार नटइया सूख जाती है। केहू दुअरवा गिलास पानी ना चाटे के देती, चाट के पानी पी लेत गिलसिया। अब ऐसे तू सब गवावत है, इतना रच के भीख दे देबो, हम चार ठी गाना गवाबो, केहू नचाई देही, त हम भइया कैसे करब? भिखारिन है, मानत है बात, लेकिन इतनो हमें जिन परेशान करत जात जा कि जौन है, हम चल ना पाई, हम भीख मांगब बंद कर दी। हमार मजबूरी आए भइया, तब भीख मांगत है, ना हम भीख उख ना मांगित। देखा, हमें जौन तू नखड़ा दिखावत हो, हमें तोहार लोग के कुल चाल पता बा। नाई भइया, नखड़ा नाई दिखावत है, सही बात आटे, समझा? अरे नाई दे का जिन दा, लेकिन दुआरे से बैठा के परेशान जिन करा, घामे घामे घूमत है, पूरा पसीना मुँहे पे होई गया है। तू सब भीख दे के बजाय हमार मजाक बनावत जात जाता है। जा, हमें तोरे दुआरे भीख ना चाहे। अच्छा, रुका, रुका, रुका। नाई, ना, अब हम भीख ना लेब। अब हम ना लेब भीख। रुकी रहा, रुकी। छोड़ा, हम तोरे दुआरे में भीख ना चाहिए हमें। रुकी रहा, हम लेके आवत है, 1 मिनट, रुका, रुका। छोड़ा हमार डंडी, तोर दुआर आग लागे जाए, धुआं फूटे जाए, तू सब जने गरीब के मजाक उड़ावत हा। अरे जौने दिन तू गरीब बनबा ना, रोड पे अउबा ना भीख मांगे तौर पे, तब तोहई पता चले एक भिखारन का चीज होत है। तू कबो सुखी ना रहबा, जा, हमार आशीर्वाद बा। अरे राम रे, एकदम से थक गा। ई दहिजरक नाती हियाँ गए, हाइजक काटा हियाँ, एकदम से हमें थकवाई देस, हमार मुँह पिराए लग, गटई सुखाई सुखाई मारत है। हमें कुछ देख न ले कि खाली मैं फंसाए रहन, बझाए रहन। दुई जन केतना नीक नीक रहन, ऐसे लागत है दुई चार गाँव घर मिल जाए गाँव में तो हमार आज के बाजार बन गए, समझा, खाए पिए के व्यवस्था होइ जाए। अरे बाप रे बाप, इतना भारी घर आय, हमका तो देख के चक्कर काटता। ए घर जरूर कुछ गड़बड़ माल मिले। लागता ना कि बाजार हियाँ बन जाई बढ़िया। अरे बड़ा घर आय तो लोग बड़ा होई, बड़ी सोच होए, अच्छी सोच होए, खूब जम के देही। बोलाई के बा? अरे भइया, के बाट्या? दिया रे दिया, भगवान के नाम से दिया रे, भीख भिच्छा दिया, कौन है घर मा? भइया, केहू जने आवा, लागत है केहू हइये नाहीं। अरे, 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 और बतावा, बैठा, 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 बैठा। आय, बैठा। अरे माई रे, अरे माई रे, बड़ा थकान होइ गया है। हे अम्मा। हाँ बेटा, बोलो। कुछ भीख ऊख देतू, जौन है घरे में जौन भी होए, खाए पिए वाली चीज। अच्छा। चाउर गेहूँ देतू एक आध तसला। अच्छा। हाँ, बहुत दूर से आवत है अम्मा, हालत खराब होइ गया है। शरीर में हिम्मत नाइन मांगे के भीख, लेकिन तबो अपने आप के एकदम हिम्मत वाली लड़की बनावत ही। कुछ लिअउतू देतू। भगवान तोरे दुई पैर, दुई हाथ देहे हैं, कमातू खातू, का भिक्षा मांगत हऊ दरे दरे डोल डोल के? भगवान ऐसन के सूरत तोहे गढ़े हैं, तू डोल डोल भिक्षा मांगत हऊ, अपन दशा खराब के हऊ, ऐसन त ना हम देखे रहे भिक्षा। अरे हे अम्मा, तू ना जानबू हमार कहानी का बा। बोला। हमार बचपन में माई बाप मर निपुर गयन है। हमार चाची चाचा रहेन है, हमें 2 साल तक खियाएन पियाएन है। ओकरे बाद में जैसे चाचा चाची जानेन कि हम सियान होते, वैसे हमें धक्का मार के घर से निकाल देहन, कहन, "भाग हियाँ से, हियाँ तोर के बाटे, तै कुलच्छनी है, डाइन है, हमहू सबके खाए जाबे।" हमें घर से निकाल देत गए। तब ऐसे आज तक हम खाली रोड पे घूम घूम के मांगी थी, खाई थी, अपन ऐसे खाली खर्चा चलाई थी, हमरे आगे पीछे केहू नाई बा। जिन रो, जिन रो, तो हमरे मजबूरी मांगत है अम्मा, नाई तो हम ऐसे ना मांगी थी। हमरो घर परिवार हो तो महू अच्छे से रही, खाई पी, नीक नीक कपड़ा पहिनी। बहुत दया तोहार दुख सुन के। अच्छा, जाए दे, बस करा। सब हमका ये कहत हिन, सब देखत हिन तो सोचत हिन, "निक सुखिया है, गोड़ हाथ ठीक है।" अरे, आज के जमाने में कहाँ केहू एक रोटी फालतू के देता है? कुत्ता के तरह से काम करही, तब तो एक आध रोटी देही। ऐसे अच्छा हम कहे, हमार मंगइन खाई वाला बिजनेस ठीक है अम्मा। ए अम्मा, कुछ खाए पिए खोद दई दे तू, बहुत तेज से भूख लगा है, 5 दिन होइ गया कुछ खाए नाई है, ऐसे मांगत है खाली बस। कुछ चूल्हा पे ऊपर सुपरी नाई ना कि चूल्हा पूल्हा जोड़ के कुछ बनाए खाई ले दे तू अम्मा, तोरे गोड़े गिरत है, कुछ खाई दई दे तू। ले आवत है, ले आवत है, जिन रो। जल्दी आऊ अम्मा। ठीक है, लेके आवत है। चला, कम से कम आज तो लागत है हमार पेट भर जाए। 5 दिन के बाद कम से कम कुछ कुछ नीक नीक हमें लियहीं। इनकरे घरे बड़ बड़वार रही ना, दाल, चावल, सब्जी, पूड़ी, सेवई, खीर ऊर बना होए। आज तो हमार एकदम से पेट भर जाए। लागत है 3-4 दिन के हम फुर्सत होइ जावइ। वाह रे भगवान, तोहार बहुत बहुत बड़ी कृपा जौन इतना अच्छा घर हमें दइ दिहा। फाइनली आज हमार पेट भर जाए खाए के। गई हैं अम्मा लियावत हैं, तब से हम ऐसे अगोरत रही, रास्ता उन्हें देखत रही, कही जान अब निकलई, अब निकलई। वैसे लाई के तो खूब बढ़िया थाली सजाए के लियहीं, छह रकम के खाना जरूर लइके अहीं, देखा भाई। हाँ बेटा। का हुआ अम्मा ई? रोटी। रोटी? अब इतने टाइम रोटिये ही मिले। अच्छा, हम जानत रहे। मतलब, बहुत खुशी होता खानवा देख के ना। हाँ। बहुत, हाँ, ज्यादा खुशी होता। सोचत रहे ना, कितना दिन बाद हमें खाना मिला। ए अम्मा, हम ना ऐसे एक रोटी रख लेत ही ना, संझक खाई लेब सोवत की समय अम्मा। जानत ही संझक खाना वाना मिले ना हम्मे, ई बरे हम ना एक रोटी नीम रख लेत ही। हम जानत रहे तोरे घरे कुछ नीक सुख मिले, काहे कि बड़ बड़वार हऊ ना, बड़ा बड़ा घर आए, यही बरे। धत बुढ़िया, जितना हमें खियावत नाहीं ना, उससे ज्यादा हमें ना काम करवाई लेत बाटे, बकर बकर मुँह से बुलवाई लेती है। बहुत तीत है अम्मा। पानी ना लियाऊ? ए बेटा, पानी लियावा ता। पानी। हाँ, हाँ, पानी पियब। कई दिन से पियासी है, गटइया सूख सूख मारत है, तब वो जबरदस्ती बोलत है। अच्छा, अच्छा। तू खावा करा, कुछ गावा करा, हम पानी लेके आवत है। गावा करी? हाँ। अच्छा। हमरे दुआरिया पे शोभा दे, कुछ गावा ता, अच्छा। रहाई दा अम्मा, हम ना रस्तों में नलका उलका देखाए ना पी लेब, परेशान जिन हो ना। ई खाना ना बहुत नीक है, देख के ना मन करता कि दो चार रोटी और खाई ले एक्स्ट्रा। कौन गाना सुनबू अम्मा? कौनो अच्छा गाना गावा, हम सुनब हुए। माई हऊ बेटवा के बुझबू दरदिया, पुतवे में बसेला परानवा। माई हऊ बेटवा के बुझबू दरदिया, पुतवे में बसेला परानवा। बेटा हमरे दुआरिया आई जाता, देख लेते एक बेर मुहवा। ऐसन कोनो गाना गाई दी तो हमरे माई बाबू बहुत याद आवत है अम्मा। जय दे, जय दे, बस बाबा। जय दे। कुछ भीख उख दे दे तू अम्मा, चली दूसर दुआर देखी, बड़ा अनियर होता है। खाए ले, खाए ले, तू तो गाय दू, मार दिला दहल गया। एही बरे अम्मा जल्दी गाई तो इतना है, कोनो गाना गाई थी तो माई नोइन के नाम से निकलत है, तो महतारी बड़ी याद आई जाते, फिर गाई नाई पाई था हम। हाँ अम्मा, लियो तू कुछ चाउर, गेहूं, दाल पिसान दे तू, लइके जाई। लेके आवत है। हाँ ठीक है, जा अम्मा लइके आवा, लइके आवा, हम खात ही। बुढ़िया, हम और रख लेता ही, ले जाब रास्ता में कुत्ता के फेंक देब, खाई ले। बता, हम तो सोचे बड़ बड़वार घरे कुछ नीक सुख मिले, हमें लियाइन दो ठी रोटी और पता नहीं काउ चीज के अचार लिया के धई दीन। सोचत ही हम कुकुर उकुर ऐसे खाब सूखे नोच नोच के। हट तू, ऐसे खाना में भले भीख मांगी तो कब्बो ना खाए है। लिया के दई दीन। हम एक ही गाना का गाय एकदम से इमोशनल होइ गइन, अपना मने रोवै लागिन। बूढ़ा नाहीं ते आओ। हम घूम घूम दुपहरिया दुपहरिया भीख मांगी थी तो इनके तरह सूखे रोटी चबाब दई। हम ऐसे बोलब न त लेकिन हमें भीखो त केउ न देई, इहउ बात बा। तनी रोए वाला एक्टिंग करे के पड़त है। का खाऊ कि ना? हाँ अम्मा, खाई लिए, बहुत पेट भर गया जान ला। बहुत बहुत धन्यवाद अम्मा, तोहार सुहाग हमेशा बना रहे, तोहार बुढ़ऊ तोरे हमेशा साथे जोड़ा बना रहे। हमार पेट भर गया कम से कम। कहत ही अम्मा कि साड़ी ओड़ी कुछ देबू का? ला, अच्छा, ले ले, फिर साड़ी आइबू देब। कहत जात रहे दादी तोरे घरे, देखत ही मार तबेला खुला है भैंसी के, घिउ तो खूब होतइ होए, एक आध डब्बा दइ देतू, रोटिए संझक सेक के घिए से खाइ लेवा करब। ठीक हउए, घिए जरूर रहा, लेकिन मूस काट देहस, कुल चुई के गर्मी के घिउ रहा। इतनी भैंसिया केतना मूस काटे होए, चुआ होए। कुल डब्बवे मूस काट देहस। लिया, कहत ही ना, ये पायल ओयल दइ देतू, ऐसे मार गोड़वा खाली खाली बा, नींद नाय लागत। देबू पायल ओयल कुछ अम्मा? पायल दइ देतू कुछ, और कुछ जौन तोरे घर में दइ देतू। बड़वार घर आई, हम सोचे कुछ होए। ला। वाह रे अम्मा, बनी रहा, बनी रहा। भगवान तोहार भला करे, तू ऐसे जुग जुग जिया, ऐसे फरा फूला खूब अम्मा। होइ गवा अम्मा, ये दुइ दिन के खाना होइ गया, अकेल पेट आए, इतना चलाइ लेब दुइ दिन। ले चला, चलावा, फिर अइबू तब देब लुगा साड़ी तोहें। ठीक है अम्मा। चली फिर अम्मा। चला, चला, तोहें देखे त हमरी बड़े मया लागत है। का करी अम्मा, तोरे जैसे यहाँ मया लग जात है, दूसरे दुआरे जाए त कुकुर की तरह दौड़ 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 के भगाई देथिन। अब एक दुआरे अगर एक ही लड़किया मिला, ओसी माँगे, हमें कुछ देबो ना बा नदिया गाड़ा, आ हमें जो नाई ना उल्टा सीधा बोल के भगाई देस, कहत आई, "भिखारन नाई हो तू, बनी भिखारन देखातिया, इतना नीक सुखिया, इतना अच्छा कपड़ा पहने हो।" ई बतावा अम्मा, कहाँ अच्छा बा? ई चारों कोती फाटल फाटल कपड़ा बा, एका केहू अच्छा कहे अम्मा? नहीं, नहीं। केहू ना कहे ना, लेकिन उ दहिजरा के नाती देबो न किया, आ हमार बेइज्जती बहुत करेस। चलत ही ना अम्मा, दूसर दुआर देखी ना, बहुत रात होइ गई है। साला ना 10 दुआरे भीख माँगा, तब जाइके एक हजूरी भीख देई। ई चाची, ई दादी, आ दुनिया भर के लवंडन ना, जब तक 10 ठी गाना ना गवइही ना, तब तक भीख एक बूंद देही ना। चला, आज भरे के तो काम होइन गवा, आज भरे के माल तैयार है, कम से कम 10,000 के। अरे, ए ला हो ला। तो पागल है, कैसे ही घूमत है? चल, हवा लेके आने चला दे। अरे, इधर लेने का ना यार। पागल हो गए हो क्या? इधर सब देख लेगा। अरे, कोई नहीं देखने का, इधर लेना। चलो उधर, आओ इधर। अच्छा, चल, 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 जल्दी चल, नहीं कोई देख लेगा। आओ। आना इधर आने का। हाँ ना, इधर आने का, इधर माल रख दो, मैं अभी अपनी दुकान में डाल देता हूँ, ठीक है? अच्छा चल, मेरे को पैसा दे, मेरे हाथ में बहुत खुजली हो रहा है, जल्दी कर। कैश नहीं है बा बेटा आज। क्या बोलता रे? मेरे को कैश में चाहिए। कैश नहीं है, तुम्हारा चलता है ना फोन? अरे जानता है ना, आज मेरा काम धंधा नहीं चलेगा। अरे भाई, निकाल लेने का जाके अंगूठा लगा के, निकाल मोबाइल। अच्छा, निकाल, उस पे मार देता हूँ। चल, जल्दी बोल नंबर। चल बोल नंबर बोल। वही वाला है? हाँ, पुराना वाला। वही। मार जल्दी, मार, मार। 5000 सेंड कर देता हूँ। हाँ, चल, मार देंगे, मार देंगे। हाँ? ई भैया कैसन, इनके लग संग तू का अरे भाई, तू का करेगा? चल, सुन। हाँ, हाँ, बोल। 5000 मार देता हूँ। मार, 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 मार। ए भैया, इनके संगा तू कैसे 5000, 10,000 की बात बतिया, हम समझ ना पाए। अरे, वो का है ना भाई? भैया, भैया, हेल्प कर दो, हुआँ तक पहुँचा दे। अरे, क्या एक्टिंग करता है रे तू? भैया, हम भीख माँगे गए रहे, हम रखिए कहीं गाँव डाल दे, इनको दिखा दे ना, ना। ये क्या तू एक्टिंग करने लगा? भैया। ए, एक्टिंग वाली एक्टिंग थोड़ा कम कर। हाँ। भैया, इनसे का मैटर हो, पहले हमको तनी समझावे जो है। अरे, वो क्या है ना भाई, ये मुझे माल ला के देती है, मैं इसको पैसा देता हूँ। अरे बाप रे बाप, भिखारी गोहूँ चाउर माँग माँग के लेके आओ, तोरे लगे बेचत है? हाँ, अभी पकड़े, सही पकड़े। चल, ला, लन मार दे। ए, ई बहाना बट्टी ना चले, तू जौन हऊ गाँव में जाए गोहूँ चाउर ले आओ भैया। मांग। ए भाई, ये क्या है, क्या है? ये भैया, पैसा देबा का? ये भैया सुना तो हम बतावत है। हाँ, बोल। ई गेहूं चाउर भैया गाँव में जाए जाए मांगत हिन, कहत हिन, "हमार माई बीमार, हमार बाप बीमार, हम बहुत गरीबे घरे खाई, खाए बिना परेशान है, मरत है, यहाँ लिया लिया बेचत है।" अरे भाई, तू निकल, मेरे को माल से मतलब है, ये सब मेरे को नहीं सुनना है, मेरा काम हो गया, तू निकल इधर से। बोला था पैसा वैसा? अरे चल, कोई होती एक्टिंग मत कर। अरे ना, पैसा हमको चाहिए भैया। सुना, ए भिखारी, ए। हाँ। तोहार भिखारीपना हम देख ले, तू आवा दुआरे अब। हाँ। चार मिलक बलाय को दुआरे आओ भैया, और देबा? उ और देब ना, उ मारी मरवाई, तोहार जिंदगी नरक होइ जाए। जवानी तू धंधा फाने हऊ। नहीं भैया, समझा कर, ऐसे कोनो बात नहीं ना। हम कुछ बेचे तो नहीं, हमरे खाई के ना जुहत, हम बेचब कहाँ से? इधर क्यों? ए, तू झूठ काहे बोलते का रे? झूठ नहीं बोलने का तेरे को। आस पड़ोस पास में क्यों मांगते हैं रे? चुप ना रे, तेरे को कौन बोला बोलने का है? इसके सामने एक्टिंग करना है ना, तू समझता नहीं है, अंधे का रोल करना है इसके सामने। भैया, भैया, हमें दिखात ना यहाँ। तू अंधई फंधी कुछ ना हो, यहाँ एक्टिंग ना चले, कुल हमें मालूम हो। यहाँ गोहूँ चाउर मांग मांग लिए कैसे सेल करत हो तू, आवा तू हमारी ओरी तो बताई तो है हम। अरे भाई, इसको खाने के लिए दे रहा था भाई। हमार पड़ोसिन से जौन हो गोहूँ चाउर ले, हमसे लिहिन। भैया, पूरा गाँव भर मांग मांग हम सही बोलते हैं, हमें कुछ नहीं पता भैया। तू भिखारी के नाम पर कलंक है, चल पुलिस स्टेशन। नहीं भैया, मन दे, नहीं भैया, हम जेल नहीं जा पुलिस के सामने। आओ, हमें पुलिस बहुत मारे भैया। पुलिस मारे तो नहीं, हम काहे सेवक संगे गद्दारी करते, काहे चोरी बेईमानी कर भैया, भूख लाग रही, खाए भी ना करे है, हमें पुलिस के हवाले जिन करा। माल ले जाता हूँ, पैसा तेरे ए, तू पागल है रे, तूने मेरे को फंसा दिया।